का बा, ई दुनिया कहाँ पहुँच गए बा, समझ के परे होइ गए बा सब। बतावा। अरे राम हो, इहे सब पतोहिए हमार देख देख बौराइ गए हैं एकदम घरा में। का जानी कहाँ मरत यहाँ। का रे बड़की, बड़की, कहाँ गए मर गए? कौनो मिली सुनबे नहीं करती है हन। काम में, काम में का करती है? का? का बाटे? का करत रहू इतनी देर से? लेटी रहे, मूड़ पिरात रहा। लेटी हो, 24 घंटा तार मूड़े पिरात रहत है। रात भर खटवाबू तो का करे? गेहूं कटवावे गए रहे का तोरे साथे हम? रात भर तो तोहार गोड़ मीजित बैठ के, पता न कौन थकाई लगी रात कन क्या हर के आए रहत रोज। बोले कहि दे तोका बस। पहुँचू ना कि जवाब शुरू। सबेरे से जौन बा मुँह माज के बैठी है, आ तोका चाय पानी ना देक चाही? भैंसी लगा के लेके आऊ है? जा देखा बाल्टी जौन बा घरे के अंदर। अच्छा। कोपरी में घुसरी रही है जौन बाटे, बतावत यहाँ कि बाल्टी लगी है, भैंस लगी है। अरे तो हम जना सपना देखत है, रोज लगा के आवत रहू तो बोल देत रहू, "ला लगा के आए है ई।" इतना नर्री, इतना ना फाड़ पावत है जौन बा, सबेरे चिल्लाई चिल्ला रहा, तो कहाँ गए कोई? वो का करती यहाँ? वो सोई बा, ओकर तबीयत ना ठीक बा। तोहार जो तबीयत कबो ना ठीक रहा। जब अपन जब तो पड़ी रहा तू तब तो बको, "आई मारे, हे।" अरे तू हमें जवाब देबो? जवाब देबो। अम्मा देखा चिल्लावा जिन की अगर जो जवाब देती है हमका, ये बतावा ले जौन बाटे। मोबाइल वाला देखत हवो दुनो जनी बैठ के, हम सब समझत हई तहार सेट लीला। ए छोटका। दिमाग खराब होई बस, अब एक मुँह माज के बैठी है, एक कप चाय ना। का करती है दुनो जनी? बस यह दुनो जनी चोच रहा। अच्छा, ई बीमारी के लक्षण आता है। तो का करी? का गोबर लगा ली का? गोबर लगा ली का? यह चोच रंग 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 आया, खड़ी हो गया मुँह हमरे। सबेरे से मुँह माज के बैठी रही, का एक गिलास पानी न मिले हमका, का चाय न मिले? हाँ? ले नहीं पाऊ तो का गोड़ो काम ना करता का? यह सुनाई बिना हम ई दिन तोका सबका लई आए। हरे राम, अरे मोरे राम हो, इहे बिना तोका सब दू दिन लेके आए ही हम, आए? तो लइके आए हाथ का करी? लइके आए हाथ का करी? उ तो रच के तनिक गमो करत है। हमसे गम उम ना हो, समझू? नहीं, तोसे काहे गम होए? चौधरी घरे तोका लइके आए ही ना हम। चाहे जेकरे घरे का हो, इतना ना बोला करा। जब इतना ना बोला करा, जौन बात है। कहा कि यहाँ के बीमार, ये बीमार है यहाँ, इनकर लक्षण है बीमार। जा, जा, बना के ले आ जल्दी से। बिस्कुट और नमकीन सब साथे लेके आओ, पापड़ चिप्स तल ले आ। घरे में सारी व्यवस्था कइके बैठी है जौन बा, कौनो चीज के हमरे घरे में कमी ना आए बा, लेकिन देवैया के लक्षण देखा। हला अम्मा, हला, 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 हुरी लिया। ला पकड़ा यार। ई पानी ऐसे दीन जात है? उधर का तो है, कहाँ से लिया फिल्टर का पानी? करे 10-10 ठे फ्रिज हमरे गांजी रखी बा। अरे मोरे, हम कौने घरे से तोका हम लेके आए कुल अच्छा ना पानी लेके आए हैं। जूत जा दू हमारा। खुलत ना रहा उ फ्रिजिया हमसे। तोरा फ्रिज खोले सहूर ना रे। खींचत रहा जोर से, ओकर हैंडल ये टूट गया बाबा। एक दइया बताए तो बताओ न तोहे का जात बा। एक ठी छोटकी बा, ओका पकड़ पकड़ बोले करके गए अंदर, रील उल बनवत का हूँ? का रे? रील बनवत का हूँ? नाही, कबो कबो ऐसे पोस्ट कर देथिन। जानत हूँ अब। अब वही मोबाइल में हम देखत हई जौन बा। का हो ये छोटका? हद होई गे बा, नरक होई गे बा। नहीं करे हो बा। नाही, इनके बहुत ज्यादा नजर रहत है ना, कुल घूमत रहत। का बा रे, तुम चो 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 करता है? अच्छा, अच्छा, चिल्ला जिन, का करे के बताओ, जाई हम। जा, तो फ्रिज खोल लेते ना। हाँ तो? तो ले आ पानी पहले पी, और फिर तो चाय बनाओ, जा, जा चाय बना। अभी खाए बाहर ठा दिन की ना, जा चाय बना, भाग यहाँ से। सवेरे से जब देखा काव, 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 काव शुरू हो जात है। और कोनो काम नहीं रहते, काव दिन पायल टूट के कहे कि जा अम्मा। तोर बाप गो मूड़ी ही धई दे रहन पगड़ी, तब तोर बियाह करे हम। ना हम बियाह थोड़ी क्यों करी तोहार, हम ही जानत है कितनी हरामी नियत, हम शादी ना करी तोसी। हम जानत वो रच के वो बोलता ही ना एक शब्द, कांपत रहत हमका देख के थर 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 कांपत रहत है। आ तोहे देखत तू मोड़े पिए बाजा बजावत है हमरे। हम जानी तू टाइम हो ना, तो ऐसे बियाह हम खुदे ना करी। जबान वही कुचुर दे धाई के तोहार जौन बाटे। कुचुर दे बया, हाँ। ज्यादा नहीं, दिमाग हमारा ना खराब कर। चल चाय बना, चल। कुछ ना बना। चल। कर देखा रच के लक्षण। चाय साय नहीं बनावे। लड़किया, पानी ले आ रे, कहाँ गए? इन्हन के सही में कहत है, गला ऐसे फाट ही जाता है। रमकलीवा सही कहत रही कि कहाँ से इन्हन के तू लेके आया, के थौला ना आया। आज हम रमकलीवा के बात माने होइत ना, तो हम ऐसे डहकाइत ना, बियाह करके फंस गए। अब नींबू राम के बियाह हम कतौ ढंग के घरे में करब। इन्हन दुन्नो के तो कैसो कैसो कई लीन, अब एकर ना करब हम। ढंग का अगर देखुआर आए, तब अब शादी करब। हला का जनी का मंत्र पढ़त रहा तू, हम ना हो। का रे, त गरम पानी पियउबे हमका? फ्रिजिया में ऐसे निकलत बा तो हम का करी? अरे फ्रिज में पतोह ठंडा पानी निकरत है। तब इतना बड़ा के बाल्टवा टांगे हो, ऊ का हुआ है? ओमे नहीं ठंडा रहता? अरे ऊ फिल्टर आ, त फिल्टर ना देखे रहे कभऊ? अब हमें का पता फिल्टर फिल्टर का होता, हमेशा नले के पानी चला के करे पिए हमरे है। तो का कही, तोर बपवा ऐसे पीछे पड़ी है। हम नहके दुन्नो मिली सम बियाह कइके फंस गए। एक मिली जौन बा कपर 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 कपार खाए डावत है, एक मिली कुछ होबे ना करते। अब फिल्टर के पानी ले आके देती है, एके फ्रिज में पतोह रखा जात है बोतल में भर के, समझो, फिर ई ठंडा होए। आ त ठंडा पानी ले आके अपने सास के पियावत, हमहू तनी ठंडी हो जाई ना, मुड़वा बलकत बा। ले आवा ठंडा पानी, जा छोटकी पतोह से पूछ ले, जा, जा पतोह, जा ले आवा। इतना जो जा। बोलत है, बलकत। कहाँ से इन्हन के लई आए जौन बा, समझी न पावत ही। इतनी हम मॉडर्न, इतनी वह तरीके से पतोह कहाँ से गोबर गणेश उठा ले आए। इन्हन के कतौ देखावे लाए ना आए बाटे। हमेशा इनकर भाषण ही चलत रहत है। बापो हमार इतना बड़ा घर देख के कह दिए हैं, जहाँ कोनो इज्जत ही ना, नौकरवन की ना, हमेशा खटाइन रहत ही बुढ़ो गना। अपने आप के इनका समझत है। पता नहीं का चीज है, कुल पाल पुल के रखे हैं। दो ही जने हैं, तीन जने, डेकचा चढ़वाए दे, हंडा जना हो, पूरा गांव खियावे पियावे के बा। जाई अब लेवा लगा के आई, तब बनाई गैसी पे हम। एक तो बूढ़ा जौन है गैस रखे हैं, तब वो कहीं जा चूल्हा पे खाना बनवाए। बताओ, इससे ज्यादा रगड़ी और के हो सकत है? एक तो छोटका है ना, 50 दइया बोल दे, ते संगे संगे हाथ बटा लियो, अपना ही फोने में लगी रही, मटकत रही ऐसे ऐसे कह के। का हमार ना मटके के मन करत का? हमहू चाहित मटकी, चूल्हा चौका पड़ा रहे, बूढ़ा अपन कह खाए, हमें का ले देख बा। पर काउ बताई, हमारे नैहरे शिकायत कइ देई, वो अच्छा ना लागे। फिर माई बाप बोली कि बिटिया तोहाँ ये कुल करे भी नहीं भेजे रहे, यहाँ माई बाप के देखे के पड़त है। करत रहन तब इतना बड़ा घर में लिया कइ देहन, ससुर के नौकरे वाली हालत कइ दे देहन। अरे छोटवारे घर देख के करे होतेन, ताकि मान सम्मान मिलत वहाँ। बोले वाले से कुछ फायदा बा नहीं भाई, चली लेवा लगा ली धरी। चली बहनी लेवा लगा के नहीं दे दे उबाल के चाय, बड़े चाही चाहवासी भाई। माई रे, एक तो इतनी ऊंची ऊंची सीढ़ी बनाई दे, बुढ़िया मन का तो फरसा लेके एक दिन खान के एक पैतर दे। लेवा लगाए बिना हमें कोसन दूर जाए के पड़ा था कि हम लेवा लगाई। पता नहीं कहाँ माटी कूटी रखे हैं। या बात है। अरे मोरी माई रे। बहिनी बाहर ही निकलत निकलत थक गए। त सरवा भुलाई जाई थे ससुरे में ही। माने के परे बुढ़वा बुढ़िया खूब बनाए हैं। बनाए हैं त का, हमारे तो नौकरे के बियाह के लेके आए हैं, ला करे। हैं? कमन सुख दई दे हैं, है ना उतई। एक तो नदी गाड़ू बियाह कर छोड़ चला गा है, जना कोनो चिंता ही फिकर ना आइबे। लियाए गो होता संगे, महू तोरे संगे ऐश करित घूमी जुहू चौपाटी। गोबरे माटी में कई चला गा नदी गाड़ू। छोटकी कहत रही, "दीदी हो, तोहरे देवर आवत हन, हमें आने बिना जाब दिल्ली बम्बई।" हमहू बूढ़ा से बोलब, अगर हमें ना जाए देही, छोटकऊ ना जाए दे। काहे हम अकेले जूझी जना हो त हमें कुल प्रॉपर्टी मिल जाए। अरे मोरी माई रे, बतावा आज के जमाने में भी केहू लेवा लगवावत है? क्या करी, जिंदगी नरक कई दिए हैं बूढ़ा। बोलिही त अरे बाप रे, इतनी ठटाई देखावत हैं, हमरे यहाँ केहू बटबे नहीं की। जौन दिन रिस लागे ना, गैस खोल दे, कुल बह जाए ऐसे। खूब धौंस देखाई, वो दिन फिर हमें मना ही कह दे, "तू चूल्हा के लगे जाओ चाहे जिन जा।" तब कहीं रह दे, इतना नुकसान करबू त के भरे, हम कह लेबै। देखत त ना आइबे, एक तो हमेशा कुछ कुछ वक्त में तकते रहत ही। जाई भाई कह ले। बूढ़ा देखात नाई है, कहूँ देखात नहीं, हम फिर चल रही हैं। चाहिए बना रही। कैसे बने, हमरे त ई समझ में नाई आवत। लेव त लगाई दे है, चूल्हा बार दे है, अब करी क्या? अच्छा, एक दिन बुढ़िया के हम ऐसे देखे रहे जलावत कहीं। जलता ही नाहीं यार। बुलाई कि नाहीं छोटकी के, कहे कि बहुत सिफारिश लगवावत है। बुलावे के परबे। ए छोटका, छोटका हो, ए, सुनत नाहीं, सही बतावत ही हम। ए, का है? हे छोटका हो। का भवा? तू तो अम्मा से ज्यादा गोर्रात हो यार। गैसिया कैसे जले? हमहू के नाहीं पता है। हे भाई, तू तो हमें फंसाऊ। अरे हम तो सोचे हमें लकड़ी उकड़ी डाल के जलावा जाए। हैं? हाँ। जलिए क्या लकड़िया? हाँ, हाँ, लेके आओ, देखा कुल बना बानी, कुल आग लगाए दिया। हाँ यार, ई बात सही कहू है। हाँ। हम सोची ना, हाँ। एक दिन देखे रहे बूढ़ा कन का खटर खटर करत रहीन, तब हम तो समझबन कि अब वही कैसा ही दिमाग देहु लकड़ी लगाए वाला। हमका लागत बूढ़ा ना कुल लकड़िया चुरिया के हम धरे रही, उहे आग लगा दिन, तुरंते बरे लाग। बहुत निक करू आइके बताई दू। हाँ? अच्छा ठीक बा, जा तू, हम जाई लकड़ी लेके आई। बहिनी, अच्छा बा छोटका के बोलाई लिहे है, नहीं तो हम तो अकेले ही परेशान हो जाई थी चूल्हा में कि कैसे बने। अरे बप्पा रे बप्पा, बुढ़िया के नाई लकड़ी मजबूत बा भाई। तबो नाई बरत बा यार इते। अब ये आइडिया जब लकड़ी वाला देहे हैं न, ये दादी लगाई। ए छोटका, छोटका है दीदी? बताए ते दे रहे हो लकड़ी कैसे लागे? हाँ। अब बता दे बरे कैसे ही? ए, एका कुल ने ऐसे ऐसे पूरा भरबू तब तो जले उ। अच्छा। ऐसने तो अम्मा जलावत रही, हम देखे रहे उती ने। अच्छा। हाँ। बारा, बारा, बारा। ई जौन कुल बनन आए बाटे मुँह ना, ये वैसे धक्क से जला था। अच्छा, बारा। हाँ। लो। ए, तो बरबू तब की? हम तो जल गया है। नहीं ए, जलत ना है का अम्मा, कोनो टोनो ना कही दे रही का, ओ दिन जल गया, एक तुरंत भक्क से जल गया वहाँ। अब बुढ़िया बवाल कर दिया अगर चाय न मिले तो। वो तो ऐसने मौका लखत रहा था। बूढ़ा बोलत है, अम्मा जान से आवत है का यार? हमहू के लागत है बूढ़ा आवत हुइने। है ना? अब इनकुल आज गत करिहे दोनों जने के। एक तो हम रील बनावत रहे, बनवे नहीं दू, तू छोटका छोटका बोलावत रहा, तारू रील ले चटनी क्या बूढ़ा का हमार पेट भरे? बूढ़ा के तो काम है बोले के। हाँ, तो हमारे भतार आवे ना, हम चली जाब उनके साथे। हमें पता बा तू भतारे संगे रेडी हो, हमारा ही कहती हो, हमार वाला ले ही ना जाता नहीं बउरा। अगर हमके कुल का कहती नदी गाड़ू ना लिया गेन ने, कुल वो जो साउंडो पाए बियाहवा में ने, हाँ। चालू कई कोई कमरा में खूब लतिया, अपना महतारी तक के आवाज जाए, और ना सुनिए। नहीं हो, पति है ना, ऐसे थोड़ी कही जाता है। कुल छोड़ा यार, है के बारह जुगाड़ लगावा रचे ए, तो कैसे बारी भाई, उ कुल डैनिया आए के चिल्लाए लागे ना, ई जलत ना है, कुछ उ करत है नहीं। ये हमका लागत है, ई चालू के जलावत है का? भाई, दाब दिमाग ला पूरे घर आग लग जा, धक्क से जल जाए सब कुछ तो। अब भाई, एकर तो हमें नहीं पता, हमें जान से बूढ़ा आवत है का यार? आवाज देत है। अरे मोरे बाबा, ई जौन बा गोबरो पथवा, ई सब काम करके चाय बना पी, बस खिचड़ी। चली देखी हम करत काम है। अरे मोरे बाप, दुनो मिली के देखा इन्हन का, ई लकड़ी डंगरी हियाँ कौन काम बा इन्हन का? खड़ी यहाँ इन्हन धमाउखे से। रह जे बताई तू। अरे, ओहो, तोहरा दुनो का करत हई? का माँ? का होई, चाय आ गई, हंडा बटुआ चढ़ावा? और का? तो कहू चाय बनाए दे। अरे, कहाँ तू सब जनी आऊ, धरती जन्म लिहू, धरती में धस गए। ए पर लेवा लगा चढ़ाई जात है। तब चाहिए कैसे बनाई, तब लेवा लगा के? ए, तोहका पाइन ओइन ना मिला, तोहका हंडा बटुआ मिला है। इहे तोहार बाप मरियौना देहरा, इहे पाऊ, इहे लेके चढ़ा दियो धई के। ए दीदी, इनके लागे जौन टंकी में पानी गरम बा ना, उहे पिया दे। हाँ, हमहू कुछ लागत। तो इहे मिला था, अभी हम कहीं बनाई देई। इही बनाई जात चाय, गैस के भौना तुरंत देख, ई लकड़ी लेके आए है, इही लकड़ी सोटे लागी दुनिया निकला तो हो जा पागल, नरक कई दे यहाँ। ज्यादा दीदी बहुत ज्यादा बोलत ही ना, उ जौन टंकिया बाटे ना, अरे कथा सहूर तोहरे बा कि कपर, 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 ए, चाय बनाई जात है। चाय नहीं बनवाए रहे, तो फिर का बनवाए रहे? गैस पे लेवा लगाए के बर्तन चढ़ा था, हिया, चल। ए, ए, अम्मा, ए अम्मा, ए बोले रहनी। ए बोल, पहले हिया। नहीं, नहीं, भागा नहीं, जी, अरे, पहले सुन ना, पहले हमार बात सुन। जौन टंकिया पानी रखा है ना, कुल गरम है ना, वो पिया दे, ज्यादा बोलत हऊ। पिया देबू, पहले तोहे हम बताई, चूल्हा का। चल, तोका देखाई, बहुत कपर कपर बोलत ही। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई, हे भाई, तब हमें छोटका भाई गलत सलाह दे दीन ना, कैसे बने? देखी बुढ़िया कहाँ छोटकी लिया गई। पहले तोहे देखाई, हिया, ई देखत है का बा? चूल्हा तो बाटे। तो चूल्हा तो एह पेरी चढ़त है, ई गैसे पे ई नाही चढ़ाई जात है, समझो? तो दिने तो का बारत रहू? तो बारत रहे तो इहे देखबू कि बारत रहू, ध्यान से नहीं देखबू कि अम्मा का करती हैं, का नहीं करती हैं। तोहे सबको सीखे के नहीं बा, तोहार 24 घंटा चलता है। हम सोचू नए जमाना के आटा चूल्हा। नए जमाना के चूल्हा का जनी कहाँ कहाँ से बन बिलार पकड़ पकड़ लेके आए। हना ला, ए पर अब हंडम चाय बने एक मनई के। आ तू का कोनिया आनिया? बैल बुद्धि एकदम है। ई देख चूल्हा आटे, एह पर लकड़ी लागत है। गैस कबहू देखे ना है बहुत हम। बोलत ही ने। अच्छा, एमे लकड़ी लागत है? एहमे लकड़ी लागत है, एहमे जौन बाटे बजड़ी भात और चुरई जात है, जौन तू लई जाओ चाय बनवे बिना का। ए दीदी, नहीं पता रहा, सुने, इनके लिए मट्टी के तेल हम जलाए दी। हमें लागत ना कि इनके मुंह में लकड़ी लगा के आग का रे, कपड़ कपड़ कौन करता है, कौन कौन करता है? नहीं, कहा कहे कि हम ही गलतफहमी होई गया। ले, और इतनी देर से बनी है, चाय तोहार से बन के ना आई, यही नौटंकी में। एक आखर आए हो तू, पूछे हो तू कि का अम्मा कैसे चाय बन, तुम बताई तो तोका सबका। हाथों ना छोड़त है। जात ही, अच्छा, इमे लकड़ी लागे अम्मा? तोहे सबका चूल्हा कबो बरवाए है, इतना दिन से आए हैं। नौकर चाकर से, आज नौकर चाकर सब चला गया है, तो एक दिन के चाय बनवा के दिन तोहार से दिमाग खराब होई गया। जैसे लागत है बने के बेडे देत होई, नहीं से धोप जमाती। ठीक बा अम्मा, जा बैठ, हम लेके आवत ही। कितनी देर लागे? अबे अम्मा के चाय के भूख मर गया। अब चला खाना बनवा, अब चाय ना पिए, अब चाय और कहानी खत्म हो गई। हाँ, चाय पिए ही हो, दोपहर के अम्मा चाय पी है, मुंह तो बलका ही लाग जोन बा। हे भगवान, इतना सर दुखत आ चाय बिना। हे अम्मा, मुड़वा बलकत ना, ये हम चीनी से पत्ती डाल दी, अदरक अदरक कूट के। बस, चाय बन जाए। बस, बस, पतो, गजब सीखू, गजब सीखू। इहे मम्मी मुड़वा कुकर धई दे, सीटी मार दे। ठीक अम्मा, लेके आवत हई। अरे अम्मा, आहो, कहाँ से हम पकड़ के लई आई? ए दीदी, ए, पहले हम चाय बनउबे, पहले हम चाय बनउबे। अरे, ई का होता है रे? पहले हम दाल बनाउब। ए, पहले हम बनउबे। आवा, आवा, ई सब्जी छौंक दे, दाल, भात, रोटी सब बनाई। ए, हाँ, हाँ, कढ़ैया कहाँ? ए दीदी, ए दीदी, एमन कुकरवा में का लगा दे? अरे रे, का? का अपन का कर दिया, दाल चुरा लेके भागे, दाल चुरा लेके कुत्ता का, ये हमार मूड़ा कैसा? अम्मा तो है कहू, हमार मूड़ बलकता, हमें लगा मूड़े में से भापो उगलत था, आगो निकलत हो, फिर कहू, एक अक्षर तो हम पढ़े ना है, हम कला, तोर बकवा झूठ बोली सी। ई पक्का झूठ बोली सी। रमलौटा बोला अपने बाप का, रमलौटा बोला। अच्छा, ज्यादा ना बोलू, हाँ? अब इनका मामा बलकता, ऊपर से हम सोचे कि अम्मा बिना चाय बना दी। एक तो तोरे साथे अच्छा करते, ऊपर से तू चिल्लात रहत। राम भवन के तू बोलावा और राम लावट के तू। और हियाँ से जौन बा रफा दफा दुन्नो जनी हो, हियाँ हो जौन बा फैसला, समझू? तहार से एक बहुत होई गई। कहाँ सरकत या फोन करा, ना ले आ रे फोन हमार, दे फोन करके बुलाई जौन बाटे। सरकत जाइए से हम तोहे सबके ना बाई पर पाओ, बहुत होई गई भैया। साहब कौनो सीमा होत है। ए अम्मा, कहाँ बाय परतिया? आए केस के बाय परी, 2 महीना से तू आया, 4 महीने से आया है, तोहे सबके न चूल्हा ज्ञान बा, न गैस ज्ञान। हे भगवान, अच्छा, एक बात रुक बतावा। जा, पहले बात पूरी हो जाए। शहर के अंदर हम चूल्हा गाड़े ही, हम गैस की व्यवस्था के ही, और तू सब जइसे चूल्हा कदर समझत यहाँ ना ओथक कदर समझत यहाँ। अच्छा, एक बात बता, का सोना चांदी है का जौन बाय परत हो? बहुत ज्यादा बोलत हो, ना बोली तो इहे है। तोर जबान तोहे हियाँ से लई जाए, और ना तो बोला रमेशवा के, लइके जाए हियाँ से। पहले सुना, तोहाय निकलवाउब, हमारे आवे दे उनके, हमरे भतरू के आवे दे, तोहाय ऐसे निकलवाउब खुद, समझू? हमारे ए, सुन, सुन, यही ऐसे रगड़ब उनका हम, भगवती गाड़ू के। तो हम ऐसने रगड़बे ना तोहाय। उनके नदी गाड़ू ना कुल का कथिन कमरा में बंद करके ऐसे ऐसे खूंदब देखब। ए, तै वही खून ले है, पीस ले, चटनी बने के पी ले, ओसी से मतलब ना बा। तेरे रामलौट के बोला, तोर तो कुछ गुंजाइश रहे, लेकिन तै अपने बाप के बोला, पहले हम उससे बात करी कि तै बियाह करत कि का करे, गौआ राशि है, कर्तव्य है, रच कम पढ़े बा, इतने हमका बताए रहन हूँ। तै सुनबू, हमरे बाप के नाम रखे गए रहू का? रखे गए रहू का इनके बाप के? नहीं रे, समधी। समधी नहीं तो समधी बोलावा ना, का करे नाम लेके बोलावत हो? अच्छा। यही, यही, यही नाक रगड़े रहन है। समझो? तोहार हिना रगड़े रहे ना, तो तू हमरे हिना रगड़बू तो तोहे ई घर में रखब अब। हमरे राज है ई। तोर राज बा। लइके आ रहू हवेली ना। बोथा के बिटिया रच घर चली, बात बोले सदा त कौन जरी। का कहू? दलिद्र के बिटिया कलेवक सपान, कब हम आँखी से देखे ना रहू। वही तलौना में जौन बाटे गाय हाँकत, भैंस हाँकत, हुर्र हुर्र करत त जिंदगी बीत गई। हम ना बोले वाली रे, पर अब हम बोलब। एक मिनट छोटका, ऐसे कह दू, दलिद्र के बिटिया रोटी सपना देखा, कैसे तू बोल तू है? यही मुहनस रे, यही मुहनस बोले है। सुना, सुना, जैसे इन अपनो आए हैं ने, कुल अपने सास ससुर के लात मार के बाहरे निकाल दिन, वैसे सोचत हैं तो वैसे न, जैसे बोइने वैसे न कटी है ना। अरे हमार माई, यहू तू सब जनी, सुना पहले तोहरी सब हमका पैदा ही के रहू। रही बात कहते हैं, अपने सबके बाऊ बुलाओगे ना, वो एक बाऊ बुलाई, हम सब खुदे चल। हाँ, चल, बताओ। जा, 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 जा। सुना, सुना, जात जाते तो है जेल भेजवाए जाब। जा, तोहरे सब जेल भेजवावत हम देखे। कल क कबूतरी ये सब जनिया यहाँ हमसे मुँह लड़ावे। अरे तोहरे सब कोर्ट कचहरी के हम जेबी में लइके टहरी थी। इहे जिंदगी में कचहरी और पुलिस थाना इहे केहे हम। बोलाइत राम लौट राम भुवन के तो बताइत तोहका सबके। नाक न रगड़ही तो बताए, जौन कूदत फानत दुनो इचिया यहाँ न, तो बताइत हिनका सबके। चला, हमसे पंगा ले, आ सास से पंगा। ओ हो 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 हो, तबीयत ठीक कइ देब तहार सही के। आजे तोहका से पता चले।